हवलदारी छोड़, अबे बुढ़ापा के ताकत के अंदाजा नहीं तोहरा, हवलदारी तोहरे पिछुआरे घुसेर देबे। हाँ। जयराम दादा। हाँ, हाँ, जयराम, बैठा भैया सब जने। हाँ दादा, बतावा काहे बरे बुलाया? अरे बुलाए हियाँ मतलबे से ही। हाँ। अब ये जौन समय चलत है ना, अपने सब खातिर तनी काल है। का भा दादा? अरे, यह समय जौन दारू पियैया हैं, हाँ। वो भट्ठा से आए रहेन हैं। हाँ। तो खूब एहकी ओहकी हेर हेर पियन, पैसा रहा जेबा में, एकदम मार आतंक मचाए रहेन। हाँ, 500 नोट ले लेके। अरे कहते हैं, फिर अब पैसा उनके गहा चुक। हाँ। अब अपने सब खिया के ये हाल यह है कि नगद अगर आवत है तो नगदे देत है। हाँ दादा, नगद तो अरे देबे के दादा, 10,000 के हम खुदे बेचे हैं अबकी। अरे उ धंधा आपन करत जा, लेकिन हम ही कहत रहे कि वो सब अगर नहीं पहुँचे उधार ना, हाँ। तो थनवा में जाए सारे कोच देत है। और जब कोच देत तो आवत सारे लेके दुई थी, मुँह पहिन के खाकी, अब पूरा गौना के परेशान करे बेमतलबे। जेहिन के पाएन बासन सासन एहकी ओहकी देखेन उठा ले गए। अब जा हुआँ तो 2-4 हजार रुपया जा, कौनो मतलब निकलत नहीं। तो ऐसे बढ़िया है आपन सुधर के आसन बासन जौन हो तनी कि एहकी ओहकी हटाए देहा, रात में बनावा, संझा सुबेरे में बेच लिया। हाँ, सही कहा था दादा एकदम। हाँ, बस और का, धंधा आए तो करइन के पड़ी बहरहाल। दादा, खैनिया उल है यार? अरे, अब एक खुराक रही, खाई जाए, पहले बतावे के रहा। तो ठीक है दादा, चलत है, देखा फिर। अरे, अब ठीक है, हमार देखा, ये सब चीज के हम बहुत पुरान खिलाड़ी रही। अगर कहूँ मौका सुमौका पड़ जाई, तनी तुनी हम निकाल लेबै। चला, ठीक है दादा। बाकी संभल के रहा, अपन चलत रहा ठीक ठाक से, तो बढ़िया रहा था। ठीक है दादा, ठीक। ठीक है, ठीक है, जा भैया, जा ना, हम चलिए अपने घरे दुआरे अब। आज तनी ताव देख के उतारे, ग्राहक आए रहन काल, कहत रहन खट्टा। ए रामलाल भैया, ए। का बा हो? तनी हियाँ आवा यार। का है भैया हीरालाल? अरे भा कुछु नहीं, कहाँ गए रहे सुबेरे सुबेरे हमू आज? अरे वो नहीं दादा, मीटिंग रखे रहेन ना। हाँ। तो का कहेन? अरे उहे बतावत रहेन पुलिस बारे में कि छापा उपा आजकल ढीला था, हिसाब से बनाया बनाया, हिसाब से बेचा, संझा सुबेरे बनाया, दिन में हिसाब से बेचा। अरे ठीक है भैया, तू उनके सबने के कहे में लागा भाई, हमार उनसे नहीं जमत मत, हमार जौन जो कहत तौन करत रही, जौन होई झेलब और का होई। चला ठीक है भैया, हमका ई बरे बुला रहेन, बतावत रहेन, हमका ठीक है दादा, जैसे कहा था अपन हिसाब से करबे। हाँ ठीक है, चला, नहीं तो हमार गड़बड़ाई जाई तो ठीक है, ग्राहक आदि खट्टी हुई जात। ठीक है। अरे के के गाड़ी हटे? अरे पुलिस आता है। ले महुआ रानी, अबकी पाँच बोतल। ए, भागत जा बे, सियरवा ना आए हो। अरे, पुलिसवन फिर आई का सारे? ए, रोक नहीं, मारा फूट जाबे तो का, ए। का धरा? अरे, वो सर दिखा के रोक। अरे यार, भाग गा साला। रुका, बताई थी, लाठी ले तो। रुक साले के, रुक। पकड़ा साहब, पकड़ा। तब तक एक एक घर में देख ली हम। ए, रोक, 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 कहाँ ते खड़ा हो जा? नहीं तो मारब गोड़ हाथ सब भूसा हो जाई। अरे रे। ए, ले तू। ले, पकड़ ले, हाथ उहे पकड़ बे, जा, नहीं, उहे पकड़ा। या रखे है साहब। कुछ न मिला यार। का हुआ, सब भाग गए का? अरे यार, भाग गए, एक एमू भाग गया साला, एक उधर भाग गया साला, बल्कि उ यार एक ठो तो चिरका के भाग गया हमका। पाए नहीं, नहीं, बहुत मार मिला, घर में कुछ मिला? नहीं साहब, कुछ नहीं मिला। हाँ, चला आओ फिर, चला जाए दूसरे गाँव, चला देखा जाए यार। देखा, केहू से बताया ना कि चिरका के भाग गया है। ठीक है साहब। रुको साहब, ईंट गड़िया खड़ी रही है। हियाँ? हाँ। तो कहाँ गई गड़िया? हमका लगा साहब उठाए ले गए थे। गजब कइ दिहा यार, एकदम से। एक ठे गाड़ी सही नहीं खड़ी के पाया तू। ई तरह झटका में गाड़ी चली गई, कौनो दिन नौकरी चली जाई। चला, थाने में कंप्लेंट आवा, दूसर गाड़ी ले ले, तो चली दूसरे गाँव में अब। चला, गए सारिन कहीं। बतावा हाल, बकरी ऐसे भुखान परी है, और हड्डी लगुनिया के लइके रहा दे, तो पूरा आधी कर देने का। इतनी बड़ी बांस बांधे रहे हम ले आए। ए दादा, ए दादा, हाँ, जौन कहत रहा पुलिस वाली बतिया, अरे, आ रहेन है। तू हमका ना बतावा, सब मालूम बा। अरे दादा, आ रहेन, हमका खदेरे रहेन है, टीना उना बहा के खेते में भगा है। हाँ। एक ठी नान के बटला दरोगा रहन है, साला को जैसे बहा के लाठी मारत रहन है। बहाउआ लाठी मारबे करत से, उनके बल पौरुख थोड़ी रहत दौड़े का। दादा, ये सूचनवा कहाँ से पावत? अरे दादा, कैसे ना देखा, बहुत पुरान खिलाड़ी है। हुआँ थानवा में ना महीना में रुपया गिने के होत था। वही बुढ़वा साले के चक्कर में आए के सब जने हमरे घरे पुलिस घुसरवाए देन, पूरा हमार टीना फोड़ डाइस, पूरा सामान का ऐसी तैसी कइ दिहिस। अगर ना बताए होते पुलिस से तो का जाना सार हमरे घर में का बनता है, का नहीं बनता है। ये सब जने मिलके पूरा हमार नाश कराए देहेन। आज से हमरे घर में दारू बनती है, बतावा? बाप दादा हमार बेच बेच के कब के चला गए सब। केहू का आज तक भनक नहीं लाग। और यही रामलाल के सब चक्कर में भा है, तोहरी रामलाल के ऐसी तैसी माँ। कसो रामलाल आए, बड़का पंचायतिया बन गा सब जने, हम मिल के हमरे घर में छापा मरवाए देहा, मिल गया के जने ना कुल्हरी कुल्हरी काटब आज। ये हिरवा हमार नाव लेके कहे गरमान। यही देखी तो। दादा रुका, देख के आवत है। जा, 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 निपट के आवा तू। ए चाचा, ए, ई रामलाल के है? रामलाल गली कुकुर आ सार। अच्छा। काया हो हीरा लाल, के का इतना गरमाता? तोहका गरमाब और के का गरमाब यार? तू और राम मिलन सबने मिल के हमरे पेटे पे लात मारे हा। देखो हो हीरा लाल, ई सब हमका आवत ना है। अगर करे हो तू करबे का यार हमार तू? अरे उल्टा चोर को। ए, ज्यादा भाई, तू बा। नोटवा छोड़ दे। अरे नोटवा छोड़ दे। अबे तक नहीं बता रहे, अब बताओ फोन लगा के तो का। फोन आवत है यार। हेलो। हेलो। हाँ। हाँ साहब, अगर रंगे हाथ पकड़े क हो तो हीरा लाल खियाँ आ जा, कच्ची दारू बनत है। ठीक, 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 बस 5 मिनट में आ गए। हाँ साहब, आवा जल्दी। साहेब। हाँ। लाओ गड़िया हम चलाई। नाही, तू गड़िया जिन चलावा, अबकी तू गड़िया चलावे तो नौकरिया चली जाई। एक ठे हेरवाया एहू देई तोका चलावे के, बैठा रहा चुपचाप बस तू। ए, ये रहा। तो है ना भाई, टीने लेके भागत रहे? हम नहीं भागा रहे साहब, हमरे खियाँ टीने टप्पर वाला काम नहीं होत, हमरे खियाँ सब साफ सुथरा। अच्छा ठीक है, चल, ओके हीरा लाल घर जाना थे? हाँ साहब, जानी, चला बैठा ले, लेके चली। नहीं, नहीं, पैदल चल, नहीं भाग जाई। चल, गाड़ी के पास भाग जाई ना वो, ऐसे चला, वरना तो पकड़ ली। हाँ, चल, चल, बताओ। का महुआ रानी, तोहका इतना चढ़ाए रहे तबो हमार गत करवाए दिहू, एक ठी सारा आए, उ नोटा दबाए दिहिस, अब पूरा घरे के सब अंटा बंटा होई गया, हमार पूरा सामान हेमू हेमू बिखिर बिखिर होई गया। वाह साहब, धुआं उड़ाया है, देख हवा उड़ाया, चुप्पे चुप्पे चला, नहीं भाग जाई। यह बनवाता है साहब, यह बनवाता है। ले चल, ले चल, ले चल, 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 ले, ले चल, चल। कस, अब रंगे हाथ पकड़ गस। अरे साहेब, वो पानी गरमावत रहे नहाए बरे तनी। अच्छा, ओमा पाइप उतार के तनी तनी चुअत ना, पनिया गरम हो जात तो। अरे, चल। व्यवस्था खाद बनावत रहे। अरे नहीं तो। साहेब, हम थाने होने ना जाब, हम खाली पानी गरमावत रहे नहाए खाती। हाँ, गर्मिया में पानी भरते, मारब मैं मोहना में हल जाई तो। चल। ए, गाड़ी मोड़, गाड़ी मोड़, छोड़ एका, छोड़, छोड़। हले तू, हैं? चिढ़ावत रहे ना तै? बैठा, ले चल, आज एका थाना में खूब पानी गरम करवाई थी। और नहाई थी खूब बढ़िया, बढ़िया पानी से। बैठ, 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 बैठ। बैठ। बैठ चल। चला, बढ़ाओ, बढ़ाओ, गाड़ी बढ़ाओ, गाड़ी बढ़ाओ। चिढ़ावत रहा, चल। गाड़िया रोका, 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 गाड़ी रोका, गाड़ी रोका। का बा साहेब? ई बतावा, एका लई चले थाना कोनो मतलब बा नहीं। हमका तो कोनो मेडल तो देइहैं ना। एका जौन होत 100, 50, 500 ले हो, ले लेते, एका छोड़ देते। सही कहा था हमरो तो हाथ चलत खर्चा। हाँ। ठीक है ना? ठीक है। ए, ले आ जौन खर्चा पानी ले दे। ये साहेब पैंटे में है, जेब में नहीं ने। ए, निकाल, ला, पैसा निकाल, पैसा निकाल। अरे साहेब, नहीं है, वो पैंटे में है। अरे, रातों दिन दारू बेचत बनावत हा, तोरे पैसा नहीं ना, हाँ? पैसा नहीं ना? चल, पैसा नहीं ना? हाँ। चल, ठीक है, चल। ए, एका छोड़ दे हो, चला। जा, जा, चल, निकल, जा। चल, हट। चला। हे रामलाल, ए, तोहार अब तो ज्यादा होती है, समझन नहीं। तू का सोचे हा कि पुलिस अगर पकड़ा देवे, सब जान पावे का? देखा पावर, छूट के आइ गए। अबे मारे रे, सुधरा नहीं तू, हाँ? अब इन्हें फिर बुलावत ही। रुका तो, बुलाई तो कि अबकी तोहका तोड़वा दी कस के हम। हाँ साहब, हाँ या हीरालाल हमसे आके लड़त हा, पकड़े है, आवा जल्दी। आवत है बहन, तोहार हजामत बनवात है। ये गाँव साले एकदम मत मचा के रख दे, अबकी ले चल के पट्टा पट्टा मारत थाना मा। पट्टा पट्टा मारत। अरे बस साले लड़त है यार। ई नाही, हम पुलिसे उलसे नहीं सेठी सम ए, हट बे, हट, हट। साहब देख ले, तू गया तो मारे ही लागे नहीं हमका। अबे, अब तू, हाँ? काहे लड़त रहे? काहे लड़त रहे? काहे लड़त रहे? इनका हम जौन पकड़वा दे साहब, ही बरे हमका आगे हमसे लड़े लागे नहीं। कबे? हाँ? तोका ही बरे छोड़े है? बोल, बोल, बोल। कई बार तोका छोड़े? कई बार छोड़े तोका? हट चल। मार दे बैठी बिथरा जाबे आज। साले तू ही लोग एकदम नाक मदाम करके रखे यहाँ। दिन भर में 20 घंटा तोहरे लगे आवे। लइ चल एका साले का, लइ चल। और तै का कहे बे? कुछ नहीं साहब, तो फोन करके एकदम लड़ाई करत रहे। तो साहब। अबे लड़ाई से पहले, लड़ाई करे से पहले फोन करे थे, फोन करे पहले। पहले आ रहे हैं बाहुबली बने, तोहरे बने कायदा कानून नहीं ना? हाँ? हट, छोड़। कमजोर माने खाली पकड़ पकड़ ले जात है। वो कहते ठी सर, बुढ़वा बैठा है, ताली ठोक के पूरा बेइज्जत दारू। क्यों जने को एक रोमा नहीं उखाड़ पाउत्या। ए, गरमात के कहत बे? के का गरमात है, हाँ? गरमा वाली का बात है? जा ओका पकड़ के ले आवा। ए, डंडवा देखा था? ले चले थानवा में ना, बढ़िया के बर्फ पे पहुड़ा के जौन जौन सोटा मारा, तोहार पूरा बद्धा निकुल जाए बहिन। ले नहीं तो। ओकर नाम का है बे? राम मिलन नाम हो के दिखा रहा जा। हाँ, चल तो बैठ, तो बैठ ही नहीं। अब तो यहाँ गाड़ी देखे रहे। चल यार, होके देख ली, चल। चला। बहुत दिन बाद मौका मिला है आज कायदे से तनी। तोहन के तनिक देखे तो हमार तबीयत सही रहा था। जय हो मनिहारी बाबा। राम मिलन, तोहरी ऐसी तैसी में खाली सोचा हमार घर बर्बाद होई ना। तोहरा सन में जब तक लिहारी न मिटाई दे। अरे, ये तो गड़िया में चाबी लागी। अरे, हमसे ससुरन घूस लेई हैं, 500 रुपये ले रहेन, चलत है का पूरा बेच के सारा पैसा उसील लेबे। बहुत सही, ले तू धरा सारा। अरे, खदिया की ज्यादा मिला दे का रे, हुलुक गए, मिठाई के। कहो, राम मिलन। आ, सड़ुआ आवा। पीबे कहूँ का? का साहेब, तू अपने सगी रिश्तेदारी में चला आवत है? का सारे, हम का जानी याऊ पियाऊ का, ई पियबू चाहे, ये जनबे नहीं करते कि हमके यहीं यहाँ खड़ा, यहाँ नहीं तो बता लुंगी में टट्टी कइ दे होते। कहो राम मिलन, अब तोहार राम से मिले के टाइम होइ गा तो तू यहाँ बैठ के दारू पियत है। अरे, ई दारुइये के भरोसे तो हम जियत है, नहीं अब तक ना, कब तक राम से मिल के आए कि चलो आए होई, समझा? और तोहू का अजमावत को तनिक स्वाद ले लेना, हुस्न में ताकत ना आई जाए बताया। जाने राम मिलन, आवा चला, हुस्न में तोका ताकत दिखाई, हुआँ मुजरा चला था तो हियाँ ऐसन परेशान है, चला। चला। आवा, थानवा में चला। अरे फंस गए का यार? अरे साहेब, तनी रुका तो, हमें कहा था हलवा आधी पड़ी है बोतलिया हमार। हाँ। अब वो तनी पी ले ना तो ले चलता, जीव भर खूब मरता जितना जीव कहा। हाँ, चल, चल, हुआँ हम उपजौबो करी था हुआँ। हैं? हट, हवलदारी छोड़। अबे बुढ़ापा के ताकत के अंदाजा नहीं, तोहरा हवलदारी तोहरे पिछुआ में घुसेड़ देबे। हाँ, हाँ, बताई थी तोका थनवा में लई चली तो। अरे साहेब, का बा? गाड़ी नहीं रही है। अरे भाई, गाड़ी ना बाटे, नौकरी आपन चली गए। अब बची ना नौकरी, समझ ल्या। अब कहता हूँ ढूंढा भीलखा, इनका लई चला, एका बल भाई गाड़ी नहीं, अभी आखिरी आटे शिकार, समझ ल्या। लई चला इनका। अरे अरे, तो भीलखा ढूंढ चल। इतना साहेब, हाँ। गड़िया तो गड़िया मुजरिमो हेराइ गए। सब एक चक्कर में गए, ये हाथ पकड़ के पकड़ लेगा तो। हाँ, पकड़ा थे। हाँ, पकड़ इसे। अरे ए हवलदारी, अगर एको पिट ना लाग ना, जौन मार मारो, भाग जेबा। पकड़े रहे, पकड़े रहे। हाँ, पकड़े साहेब। पट्टा ही पट्टा मारा बेका। पट्टा ही पट्टा मारे आज। अरे ए हवलदार। अरे, अरे, ओ, अरे लागत आवे। और नेतागिरी करबे बे? हवलदार सारे भाका मार दऊ हम अगर छुटा पाए गए। साहेब, हाँ। चला बे, काम होइ गया है। चला ठीक है। साहेब ना कहा, नौकरी तो खाए ले, आपका साहेब कहा था, चला। चला। अरे हम जानत रहे सारे पाई जाए ने तो पत्ते पत्ते मारे सारे, इतना हरामखोर। हेलो भाई लोग, वीडियो अच्छी लाग हो तो लाइक करें, शेयर करें और जे चैनल पे नया हो सब्सक्राइब कर ले भैया। जौन वीडियो में पार्ट आपका अच्छा लागा है ओका कमेंट जरूर करके बतावें कि हाँ, ये हमका सही लाग।